का कमलेश, कैसे चला यार? यही बदे हम चल के आए हैं कि राजू, अपने से कि हर सलिया बसंत पंचमी से जौन बा चालू होइ जात रहा होली के गीत, फगुआ चालू होइ जात रहा। हाँ, होत रहा। अरे यार, समो कतौ लिचता, हमरे हियाँ कहीं ना उतर तबौ, जाना? कह दिया जा यार, ठेकैतिया ना आई है कि का ठेकैतिया? अरे हम हेर लेब, ओकर चिंता जिन करा, हेर लेब। अरे डॉक्टर आइ गए हैं या बसंतु हो। बैठो, बैठो, बसंतु बैठे। हाँ हो। अब इनकर का पूछे के? इनकर तो दसौ उंगरी घी में बने। इनकर का पूछू, कैसन दसौ उंगरी घी में? अरे राजू, पूरी ठंडी भरे में 4 किलो तो च्यवनप्राश खाए के बहादुर। 4 किलो च्यवनप्राश खाए लगिए ना राजू, तो कौन बहुत आश्चर्यजनक घटना घटी गई। ठंडी है, सब भाई च्यवनप्राश खात है। वो तो सही है, बात इम्मा आश्चर्यजनक वाली ई बा है कि इनके डोले के पौरुख नाहीं रहा, है ना? लेकिन जब से च्यवनप्रसवा खाए हैं ना, बलबलान है, बलबलान। च्यवनप्रसवा में ताकत होबे करत। अरे, इतनी ताकत बे ना कि गाँव के एक्कौ मेहरारू ये देखत हैं, दौड़ा लेत हैं, और दौड़ाए के बिना डारे मानत नाहीं है। देखे रहे तो चोंगा इसमें बनाई के डारे है? शांति रहे। का बोलता है कमलेश्वर तनी? अरे रंग अबीर राजू। तब ऐसे ही बोला ना। तू ऐसे न बोला राजू, को हमार दिमाग कोई खटक गए। सब यार बहुत नीच आदमी है। च्यवनप्राश हम खाए, गांड तोर से फाटत बा। दुआरे यार बोला के बेइज्जत तू सब करत है। ए, बैठा यार। दे राजू, बैठा। चुप रहा यार, अंकल, बस करे यार, तू सब बेइज्जत खाली करे, बेइज्जत लगा है यार। हाँ, बेइज्जत किया ना। और का यार, च्यवनप्राश हम खाए, गांड तोर से फाटत बा। अरे राजू, हंसी किहा जा। अरे हंसी का करता है यार? अरे यार, तोर से दुआरे हवाई लेने बा। अरे हे बसंत, तू बैठे, अरे यार, आज के बाद तोर से दुआरे हम जिंदगी में नहीं आवे। अरे बैठे यार, अरे छोड़ा यार, हटा। अरे यार, अरे छोड़ा। खिसिवाई दीन हो का? हम का कर खिसिवाई दे राजू? तो उसे बंद बोल भाई कि अरे तो हम रंग के बात करते रंग के बात के पहले क्या होता कि जितना मेहरारू देखत हन खेत के रंग अबीर डारे से पहले कहते कि मेहरारू देखत हन खेत के बिना डारे ना छोटे। अरे तो हम जानता है खिसिया जाए हैं। तो कैसे कहे चाहत रहा तू? जा, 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 उखाड़ फेंक दे।